ठंडी इतनी जोर पड़ती है कि साला हाथ काम नहीं करता है। तीन एक का मसाला बनवत ही, लेकिन है काम नहीं होता है। एका सारे के 1 घंटे से कहे ही कि खूँच चीर के जल्दी आगी बार। ई सार वही में सुबेरे से खुदरी की बुदरी लगाए बा, सारे जल्दी से चीर दे, नहीं तो वही आउब तो मल पटियबो करे सारे, जल्दी की तो चीर दे। का जनी कौने जमाना का खूँच रख देहे यहाँ, न कटत है, न पटत है। ससुरी हुआँ बैठ के चिल्लात है, बड़बड़ बड़बड़ करत है, न सुनात है, न सनात है हमका। सबेरे से हैरान कइ डाए यहाँ। का बे सारे का काट के दे, सारे के इतने काटे, तुमका सारे के सुनात नहीं ना। का बकबकात है बताओ? करे का ना धरे का, 5 बजे से उठ जाबे, भुन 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 लग जाबे लाल तुहिन चीरा। सारे कहे कभी इस दीना, सारे कहे ठंडे से जब हम बटुर कंडा, तब सारे चीर, जल्दी चीर सारे, चीर। चीरा है सारे का कटोरे जल्दी चीर के आगे बार, सारे बटुरा जात ही हम। चली देखी हुआँ केउ अहइ कि नाही अहइ। अरे एक बेरी प्यार से जीजा जी कहि द्या टबेरा पे तोहके घुमाउब हो, एक बेरी प्यार से जीजा जी कहि द्या। अरे केउ अहा कि नाही भइया कहो? अरे गजोधर भइया, ही घरे में हो, आइए, आइए। अरे गजोधर भइया, राधे राधे। राधे राधे भइया। अरे गजोधर भइया, कैसे आवागमन भा भइया? अरे यार भइया, हम आए हैं यार, तनी हमरे वही नतिनिया के मुंडन है। अच्छा, अच्छा और भइया। तोहरे भौजी कुछ धई नहीं पउती न, केवल ओंठे में लाली लगाए बैठी रहत ही। और सोचत ही अपने वही सढ़ुआइन के बिटिया के बोलाए लियाई, तो आपन गड़िया लइके चलते, दुनो जने चली तो ओका बोलाए के ले आई। तो हमा कौन दिक्कत है भइया, चला लिया आवा जाए, चला चलते ही साथे। हाँ, चला आवा चली। दादा, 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 हम चलब, हम चलब, हम चलब। ठीक है, ठीक है, तू ही चला। बुढ़वा आदमी, इनका कहाँ लिया जावे, ठंडी में ठिठुरा बटुरा है, हम रहब तो गाड़ी ओड़ी सब चलाउब। ठीक है बच्चा। चला। चला, ठीक है। तोहका सारे का ही नहीं पता है, भइया के सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन, सारे तोहार लागे मौसी, तू सारे कथक जाबे। गजोधर भइया के सढ़ुआइन के लिए आए हुए हम जाबे, इनके सढ़ुआइन तो हमार सढ़ुआइन। बुढ़ाई गाँव ठंडी में लग जाई तो तोका अस्पतालों में भर्ती करे के पड़ी। अस्पताल में सारे भर्ती तोहका करे के पड़ी। कल के लौंडा के अखिवा लकड़ी खूँच दीने, चीर नहीं पाएन, इनके सारे के जवानी नाश है। आ हमका कहे तो पुरान बुढ़ावा तो ऐसे चीर दीन, मिनटो न लागत। ला फिर हम ना जाब, जात हूँ। हियाँ आवा, हियाँ, हियाँ, काहे नाराज होता है बेटवा? हियाँ आवा, हियाँ आवा, बताई तोहका, हियाँ आवा, आवा चली हम, आवा चली बताई, आवा। अरे यार बेटवा, काहे नाराज होइ गया? तू ही चला यार, बस। दादा, हम चलब ना, हाँ। तो बढ़िया तोका चाय नाश्ता, बढ़िया गाड़ी चलाउब, वो रास्ता में ठेका पे पैसो लेहे यही, हाँ। तो पैसो लेहे यही, तोका पियउबो करब बढ़िया। तो ठीक उनका तो छोड़ा है। बुढ़वा आदमी उनका कहाँ छोड़ा यार, उनका कहाँ लिया चलब, तू ही चला। सारे पूरा काम छोड़ के हुआँ जाता नेवता बटवा। सुना हो गजोधर भइया? हाँ। तो नेवता दे, हाँ, नेवता, नेवता ही तोहार, हम नेवता बटवावे के तोहरे सढ़ुआइन के लावे के ठेका नहीं लेहे। हाँ। और ई ससुर कवा चलत है काम करी, तू जा अपन जा अकेल, तू ले आवा, लिया आवा, जा सढ़ुआइन लिया, जा, जा, चल, हम न जाब, चल, हम न जाब। अब वही सारे लागम मारे, चल, चल, चल काम। जात ही हम अकेले लियाइ के आवा, इनके दुनो जने के चक्कर में हम ना पड़बे, इनका हम नेवतो में ना पूछब, हम जात ही अकेले। सारे, हुआँ के जात है साथे, औनी पठौनी में सरऊ, खेते में काम करे के देखत है, आलू सिंचाव है सरऊ को, आ तू सारे गजोधर के साथे जात है, औनी पठौनी। अरे के फोन आ यही में। हेलो, अच्छा, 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 हाँ, हाँ, मित्र, राम, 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 मित्र। और बढ़िया है मित्र? हाँ, हाँ, सब बढ़िया बाटे। अरे, तू आपन बतावा। अरे, हमार तो सब ठीक बाटे। कैसे आज फोन कई दिहा भइया? अच्छा, अच्छा, आवत है हमरे खिया का? अच्छा, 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 ठीक है, ठीक है। अरे, तू चिंता जिन करा, हम स्टेशनिया भेजत ही लाल गोपालगंज के, तू उतरा तो हम भेजत ही अपने लड़कवा के तोहका लिया के आवत बाटे। ठीक है, ठीक। सुन बे लौंडे, आवत है हमार मित्र बाहर से, और उनका जा लिया के लालगंज से लइके तो आओ साथे, और बढ़िया से लइके आ, तो जमाए उमाए ले जा, पार्टी साटी पार ले, सारे का एकदम बना है भूत प्रेत की ना, और बढ़िया जमाए के जा, ज्ञाने कि हाँ कि फलाने के बेटवा है। हम कतौ न जाब, हमका मारे दुइ तीन रापट, मुँह फूली आया है कि नहीं, हम कतौ न जाब। अच्छा, रोज दिन, रोज दिन, रोज दिन, पुतवा रोज दिन वह घर में जा क्रीम व्रीम लगा ले, जौन सूजन पूजन यह सब आराम होइ जाई। और जा वही थे तिजोरिया से पैसा लइ ले, और लइके जा, ओकरे बाद उनका बढ़िया नाश्ता पानी कराए के आए, और तहूँ खाए पी ले। कितना पैसवा देबे? 500 ले लिहा। तो जाबा है। जाबे? हाँ। तो ठीक है, 100 उनका कराए दे, 100 पेट्रोल डलाए दे, 100-200 तू खाए ले, कपड़ा सपड़ा अपन तई जमाए माए, फ्रेश व्रेश कराए के, जा उनका लिया के तो आवा। तो जात है। हाँ, जा जल्दी। अरे यार, चली तो बताई यार, भेजे नहीं का यार, कोनो हमका ले कहीं जाए कि तनिया भेज दे, तई तो काम लिए। हाँ, बताई। अरे यार, हम यहाँ तक चला आई साहब, भेजी नहीं। बस दादा। तो का बोचोदी पूरा स्टेशन चप्पा चप्पा छान मार डाए, कतो मिल्या नहीं, तो ओकरे बाद हम कह जात ही घरे। हाँ यार, तोका यार, अबहीं ना आया। हम इतनी देर हुआ वेट करते रहे, फिर सोचे का वेट करी, चली जाऊँ ना, मजे मजे यार, रोज चला धीरे धीरे घरे तो पहुँचब। तोका स्टेशन पे रुकल चाही कि रस्ता में आवत हा? चला, हम तो पगलाई गए ढूंढत ढूंढत। चला, अच्छा बेटवा, छोड़ा, कोनो बात नहीं ना, आवा, चला, चला, ले चला घर, पहले बताई। चला बाबू, पैसा दे, हाँ, चला पहले ठेका पे चली जात बताई। ठेका पे? हाँ दादा। अरे यार, हम ठेका पे कबो गए नहीं ना। अरे चला, हम लिया चलता ही। चला, अच्छा, कहा था, चला, अब चला। चला। Oh no! जब आवा करा, हमइन के बाबू से कहि द्या करा, हमरे लौंडे के लियाइ जा, और तोका ये ओल्ड मंक ब्रांड पियउबा है। ठीक है, ठीक। और नाश्तो पानी करब। ठीक, ले जा, चला। जल्दी मार के। चूस। बहुत कड़क कहा है भाई। ना, बिना पानी के दादा पीबे, तुम्हें हो जा नमकीन खा। अरे यार। सुन बे लौंडे। हाँ। हमका पियाए तो दिहे। हाँ। और यार, बड़ी कड़ुआत का है, कान कैसे लागत है, हमको पिए हुए नहीं है। अब आगे अगर नशा वशा भय, तो संभारे, नहीं हमार सतीवा यार, सुनी, तोर बपवा। हाँ। सुनी अगर कि दारू पी हैं, तो समझ ले यार, बड़ी बवाल होइ जाई, हमार बेइज्जती होइ जाई। चला ठीक है, जौन गिरबे परबे हम संभालब, चखना यह खा, लेकिन हमरे बाबू से ना बताया। बाबू कहे रहन सारे जा, देत ही तोका 500 रुपया, पेट्रोल भरा लिया, कुछ खाए पी लिया, दारू का ना बताया बस कि दारू पिएन। ठीक है। चला फिर। हम ना बताओ, आओ चली जाए। चला। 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 अरे यार, एका पकड़ तो बताई, तोर साथे हम ना जाबो, जाऊ ना, जाऊ ना। कहाँ गए तोरे बाप, उनका फोन करके बुलाए, बताई जी। उनसे ना बताया मोर दादा, तोरे हाथ जोड़ता ही, तीन चार हाथ पहले यहाँ या मुँह सूझा है, फिर बतउबा, फिर लतियाई है। अरे काहे ना बतउबा? हाथ जोड़ता ही मोर दादा है, हाँ। हम बताऊ अब ना गिराउब, अब घरे तक तोका लई चलता ही। नहीं, हम बताऊ। हम अपनो पी लिए, हमहू पिया दिया, हमको पी तू था नहीं। अब ना गिराउब दादा, अब धीरे धीरे चला, अब चला, निकाल ले, चला। नहीं, फोन तो करब, लेकिन हियाँ से एक बार बताई। हाँ दादा, बतावा। अरे यार, तू जब गिरावत रहे ना, हाँ। गड़िया, हाँ। तो हमरे हँसी आवत रही। हमहू का, हम जाने कि साइड देई और फिसिल के पहिए का करी। गिरत के हमरे बहुत मजा आए यार। चला, चला, बाबू से लेकिन ना बताया। नहीं रुका, हम उनका फोन करब, बोलाउब तब। निकाल बे गाड़ी पहले, ले चल, और बताई तोर, तब हम फोन लगाई, निकाल के आओ, चल। चला। नहीं तो बाप कहीं जाऊ ना, अपना मरबे बहन, मेरे बेटो मर जाए, गाड़ी तोड़ जाए। चला निकाल। चला। हाँ, लगे ले। ओ भाई, ओए, ओए। No, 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 no. रोक बे, रोक, तोर तो बताई। रोक, पहले गाड़ी चाबी दे, बताई। रोक, रोक। रोक, फोन लगाई तोरे बाप के लगे बताई। हेलो, हाँ, पवन। अरे यार, तोहार लौंडा जौन है ना, जौन है गिरिस गाड़ी से, हमहू गिराए दी, मारी पूरे शरीर में घूस लपेट गया है जौन है। एक नंबर की ठर्री है। हाँ, लइक वो ठेका ससुर अपनो पी लीस, हमहू पियाई दी, कहू पिया नहीं, मोर दादा, मोर दादा कहिए पियाई दी। हाँ, तू आवा, बस तुरंत आवा, बताई तोहार। अरे कौनो काम द्या, कौनो काम ढंग से करत नहीं, एका जौने काम द्या, चली सारे बताई एका ससुर का। का बे सारे तोहरी माई के भतार लागी सारे का है। का बे, तोका सारे जौने काम द्या, उलूल के जुलूल काम करत है हमारे, उन्हों के गोड़ हाथ तोड़ गया, सारे तोहरो टूट गया, तो पी के कैसे लुंडियान हस बे? दादा पियाएन, कहें पैसा हम देत हई, कमाई जावत हई, दादा पियाएन। तो सारे दादा तोका जहर खवा दे, जहर खाए जा, सारे तो जौन काम तोका दे, ढंग से कोनो काम करे सारे का, न खेते काम पावा, न कुछ कइ पावा, जहाँ जेका भेजा लावे खातिर उल्टा सीधा काम कर दे। का यार तू इनका पियाया? अरे यार, तोका हमरे दोस्ती से कहा है, हम तोका लागत है कि एका पियाऊ लौंडे के तोरे। हल अपन तू चाबी ले, हम जात ही अपने घरे, हल, हट, हम जात ही, हट। ए भैया, ए, भगा जिन जा यार, ए, रुका, रुका। अरे बज्र निकम्मा लौंडा है हमार सार कवा एकदम, ओका हम का बताई, पूरे गांव मा हमार एकदम समझ ला चारों तरफ नाक कटाए के धई दिहे बा। इतना निकम्मा, इतना रद्दी है कि हम का बताई, तोहार गलती नहीं हम जानते ही, वही सारे गलती है। बज्र निकम्मा, बज्र ऊ है, छुछेड़ा है, पूरे गांव भर में सोरहनावत हम का इसे बियाह है, आज एका सारे चलते कटियाओ, लेकिन तू जा जी। नहीं यार, हम जाब, हम मानब ना। अरे यार भैया यार, रुका यार, जा जिन यार भैया यार, चला, अब वही के चलते खबर ले, जौन कह दे, कह दे, ओकरे तरफ से हम गलती मानत ही। बाबू, ए बाबू, रुका, रुका, रुका बाबू, ए नहीं पियाएन हमका। ओकरे बाद कहन कि आधा पी ले, आधा ठंडा में देहे यहाँ। कहन जौन बची, एका संझा की खाद की मुर्गा खाद की पिया। हम का पिया बे तोका? तू तो पियाया। अरे यार, तोहार लौंडा जौन हम कमाई जाए, हम ना, हम ना। अरे यार, ये बाप पूत मिल के हमका मारी नहीं है। अरे, अरे भैया, रुका यार, काहे भगा जाता है? रुक बे पहले। अरे यार, तू ऐसा है, हमारा दोस्त भले, लेकिन हम तोहके रुकब उकब ना नहीं, हमका मारी देबे तो। अरे यार, तू नहीं, हम ना चलवा तो कुछ नहीं कर यार, रुक, हम समझा देते हैं लौंडा के। यार, रुका यार, ए, रुका यार, दा तेरी की सार मारे से पूरा सब नाश कर दे, जैसा लौंडा सार क्यों कर दे भगवान।